कुइयां के ठंडा पानी, पीपल के छाँव रे, अइहो परदेसिया सुबेरे मोरे गाँव रे, अइहो परदेसिया सुबेरे मोरे गाँव रे। अरे बहिनी, छोटको तोहरे तो गाना सूझत है, अब बहिनी हमार तो जीव जरा जात हो। न जानी कौन मेर का मिस्त्री है कि टाइम से अउते नाई कुल, बताओ, दिन चढ़े आवा उनके लोग। इतनी जून ले होई अभी दिखाई नाई पड़े। मने देखती हो अभी बॉर्डर पट्टी कोना कुछ नाई बनाया था, दिया प्लास्टर कइके आधे दिया गायब है। अब एक जने जौन हमारे यहाँ कौनो करम लायक बनाई है। ई तो कहो होशियार मेहरारू पाई गए, नाई घरे बिलान रहा। कहो भौजी, हमरे भाई बुराई करे जात हो, अपन बड़ाई अपने मुँहे। तो कौन बेजा कही था बहिनी, जितना हम चेती था, उतना चेता था। हे जीजी, का करत थी? अरे का करी था, मिस्त्री अगोरी था। दिन चढ़े भर तो उन्हन दिखाई नहीं पड़ता हो। यही मारा बहिनी हम नहारी वहारी कुल देवे लागन कि मने तनी जल्दी तन अपने घर से कुल। ओ जीजी, चाहे जौन करमवा कइ डारो, वही अपने ही टाइम पर उनके लोग। नहीं देखो छोटको ननदिया का कैसे उद्घाटन पहले मैं कइ दी, कौन जगती बैठ के। तब मने बिटिया बेटारो ना उद्घाटन करे, तब कब भौजाई करे? अरे या जीजी, आओ चली ना। अरे अभी तोहरे मिस्त्रियो ना आया। अरे कहानी का वही पेड़वा कलंगिया जौन छलिया के कुरियावा ना है, जो छल्ला बहिनी का। अरे झंडुआ मेहररुआ लइका बैठी ही हो। अब कहा तैसे देखा ना दूरवे लाम नियर कापी कलम लइका। फुराई रे दखिनैया। अरे झंडुआ बहुत बहिनी हंसाए हमसे बोलती नहीं बहो। अरे तो जुगुर छल्ला बहिनी यस गुरु पाही तो काहे के उस बोली है। ऐसा ही देखी थी जुगुर छल्ला बहिनी जब कब्बो बैठा थी उन्हीं के लगे बैठा थी। हाँ, का करा? झंडू बहू ही पता ना तो खुर पेंच कुछ करती नहीं हुई है मन से। ही मारा मन पाए के जुगुर छल्ला बहिनी उन्हीं लगा बैठते हुई है। अब कैसन कापी कलम लइके जुगुर छल्ला बहिनी बैठी ही, ना पढ़े ना लिखे, कमन गवर्नर हुआ। वह तो हम सोची थे जीजी, अरे उनके हाथों में जो कपिया कलमिया देख लियो तो धाय धाय खात है। और बैठी है, लेके जान पर कहा कर, बड़की बिया लाया पट्टू दिया था। जान पर जतना के पढ़ा लिखा है, ये नहीं है। हे दखिनैया, आओ चलो चली, चल सुना जाए। अरे झंडुआ बहुत, बहुत तो यही छुहारी मेहरारू ही, वका ही अपने गोरहराई बड़ा गुमान है। हे छोटका ननदिया, आओ चलो चली, चलो तुम चलो साथ में। का करे हम चली जातू नहीं, दोनों जनी कमल है सुने के सबके बात सुनो। ई कुल नीक आदत नाई हो भौजी लोग, कहियो जो पकड़ जाबू ना, तो होई बलवा उनके घर से। हाँ, ऐसे सबका बात सुनत तो लोग बहुत पर गिरा दिया। आ का छोटको ननदिया, तू मनई में रहबे नहीं करती जैसे, हाँ? चार दिन का जिंदगी मिला है, ऐसे सुनसान काटे चाही। मनई मनई से ना मतलब राखब तो का जानवर से राखब, जानवर के बात समझ पाइब कि सुने जाई? यही मारा मनई मनई का बनावा है कि उनका बात समझे सुने जाना। हे छोटको ननदिया जानत हो। अरे कपिया कलमिया लेके जुगुर छल्ला बहिनी बैठी ही, क्या कुछ लिखा है अपने भाता हरिया लागे झंडू बहू। हे हाँ, होई सकत है। काहे से ई कि एक दैया ऐसे हेरती रही जुगुर छल्ला का। तो हम कही परन कि का हो झंडू भैया मेहरारू के का हेरती, कहीं कुछ नहीं बहिनी। हमसे बहुत ऐंठ के छिपाई। तोहरे लोग से ऐंटिया राखे नहीं ना भौजी लोग। तो तोहरे लोग का नंदी भाई मारा हमहू से ऐंटी राखे नहीं बा। हम तो कही था चली। मौका पाए चलो चला जाए, और देखा जाए तो। अरे का झंडुआ बहुत कमात है बम्बई में, तो तुहा कमा के दे दिया का? कमात है तो अपने लेखी। अरे उ नाई, जिसे कमात धमात बहुत है, तो केन जुगुर छल्ला बहिनी को उठाए उठाए दे दी है। ऐसा ही जान ले सखी भाई, दोनों जनी सखी। का ना पता। हाँ, परसनिया जब झंडू बहू हमसे ठीक ठाक से तनी बोलत बारत रही, तो हमें मुड़े में की बक्कल सक्कल चिमटी उमटी दिया करत रही चुड़िया तर की। चलो दखिनहा भौजी, चलो तो हमहू चलब। ऐसा हमसे मुँह फुलाए ही, हमें लागत है कि अपने भतारे से ती कहीं है, ई चीज भेजवा दे, ऊ चीज। हमहू के लागत है, तब तो जुगुर छल्ला बहिनी कुल कनवा कटैया पहिने ही। बहु कॉल मारे नहीं, हमरे मर्दू लाई दिया था। ऐसा सखी जरा जरा पहिनती है सबसे। चली दीदी, नहीं दिया होई क्या? अब आई पर तोहरे मिस्त्री है तो बड़े जने वैसा कटकटाई है तुहा। अरे चलो वन्हन दहिजरे 9 बजे से पहले तो वैसा नहीं देखा परी है। यही मारा अभी कलिया मिस्त्रियन से कह दिया दखिनहिया कि बाबू नहारी आयो सौ केरे ही करे, तहन नहीं कुल देखा परी। हमारे जीजी, तोहरे यहाँ झांसा में आई है, यहाँ अपना ही टाइम आवा, चाहे तू जान दे दिया। हाँ जीजी, अब दियारा ना करो, चलो। चल, चल, आज तो दूध का दूध, पानी पानी हो ही जाई। हमें लगा था आधा ज्यादा नीक बल्ब मटका ही जुगुर छल्ला। कमनो काम झंडू बाबू जुगुर छल्ला लाग जाल करत है यस। तब तो हमरे लगा किनारा आई। हाँ जीजी। हे, चढ़ल बा जवानी गोरी मार के राखा ताला, ना ता एक दिन चली जइहा कमरिया पे भाला। हे, फेरा में ना पर बाबूरा हा बचाई के। हम देखा था सब है, सब सब गुंडा, सब सब गुंडा मोर गोला मोर जुड़वा तर दबाई के। का कहा जीजी, अब हमरे लोग का ना दिया खान सब है तो कैसे तनी खा सक पाई है? वैसे ना 3 महीने से वीडियो डाल के तरसत रहे। यही नाते तो पुरान गाना गाए दियन कि हंसा जा सब है। एगो छल्ला बहिनी, ऐसे घर के छुआरे पिछुआरे गईचा बगीचा में जब चिट्ठी तुमसे ना लिखाई, तो हमरे बूढ़ा जब घर से लिखाई तो देखो के ढुकारी लगी है, जब के सुनिया कहूँ से। यही मारे हम कहें चलो पिछुआरे का लंगे जहाँ कुरिया वहाँ पेड़ बड़ा। हाँ तो है। अरे हिया भौजी लोग, अरे अपने मर्दे लगे चिट्ठी लिखावे कत्ती जुगुर छल्ला व्यवहार राखे ही झंडू बहू। देखे दखिनहिया, अपने भतारे के लगे चिट्ठी लिखवावे कत्ती व्यवहार बनाए ही रे जुगुर छल्ला से। तब तो अब हमरे लोग का वन्हा काम नहीं है। कक्षा 2 तक पढ़े ही का लिखती में हमें तो नहीं लागत। परसलिया हमसे व्यवहार बनाए रही झंडू बहू, और बढ़िया सुंदर सुंदर राइटिंग में और सही सही लिख के दियत रहन। लेकिन तो हमरे ऊपर सक्काए लाग रही कि अपने भौजी लोग का बताए देत होइहैं हमरे दिल क बतिया चिट्ठिया वाला। हाँ, यही मारे अब गुणवंतक पकड़े ही। अच्छा सुनो, सुनो, ये हमारे जीजी बोलो ना, सुनो दादा, नाहीं तो बचुगुर छल्ला बहिनी जो तो देख लिहैं तो अबही 500 रुपया जौन तय नाहीं पाई दादा, वही कत्ती लड़े लगिहैं। अबही नाहीं दिहो तू? अरे हमारे जीजी, हम बिहाने भी ना खेलाई जाबन है, दे दिया, धरे है 500 उनका। कइ लिहे है इंतजाम, तू घबराओ ना। और दादा हमारा पूछी था कि हम ही लई गए तुम्हारे देवा कत्ती। हाँ, हाँ, तो बिहान दे दिया उनका, घबराओ ना। हे भौजी लोग, सुनो बाबू, देखो चुड़िया पायल कुल अपन कंट्रोल में राखे रहो, बाजे ना पावे। अरे बहिनी नाहीं बाजी, पिछवा लंगिया रहो, कहाँ जान पाई। चलो सुनो। हे जुगुर छल्ला बहिनी, देर ना करो, लिखो। ना हमरे बुढ़िया दादा हेरत हेरत तक आ जाई हम। और जानी जाई अपने भतारे के लगे चिट्ठी लिखवावत ही। अरे तब बोलो तब तो लिखी। देखो भाई, हे झंडू बहू, हम बहू पहली बाजी आज लिखे जाइत है एक ठी चिट्ठी, ठीक है? हमार राइटिंग उतना बन नाहीं पाई, बड़े दिन बाद कलम उठाए है। बकिल तो ई ना जानो कि एकदम से हम वो है, लिख ले जा। अब बहिनी तू टेंशन ना लियो, हमरे मर्दू इतना पढ़े लिखे हैं, कितना बेकार लिखबू तो पकड़ लिहैं। हाँ तो है, बोलो जल्दी। लिख दियो ना बहिनी कि आदरणीय पति जी, आपके चरणों में। ये, जाओ तू झंडू बहू, ई कुल नाहीं कि कुल जौन तू कहत हियो। ऐसे सीधा अपने दिल का बात शुरू कर दियो, ई कुल काव? बहिनी, बड़की जीजी नंदी जब लिखत रही, लिखावत रहन परसनियावन से, तो वे एकदम ऐसे लिखत रही जैसे कही था। कहती रही चिट्ठी पत्री पहले आदर से लिखा जाता है। भत्तेरी के वे का जाने, यही गाँव में पैदा भई, गाँव में रह गई। और देखो हम शहर कहियर कुल अप डाउन करी था। वे का जाने कुआं में की मेघा कितना जानी, यही गाँव में पैदा भई, कहीं जवान होती खाली। यहाँ हमरे मर्द में कितना कितना शहर घुमाए हैं। अब सीधे वो आदर वादर वाला बात पति पत्नी में नाहीं रहत, आदर करबू तो करते रह जाबू, सीधे चालू कर दियो जौन लिखावे खाए। जानी कि नाहीं भौजी? ओ देखो भौजी, हमें का उल्टा सीधा कहती बड़की सहरातू बनी। अरे चुपाई मारो बहिनी, अब वाला ना कर। खाली मजा लियो। ऐसा पीठ पीछे जो छल्ला बहिनी देखो का का कहाई। अरे सुनबू तब तो जनबू। यह मना कहते जौन दूर बरवा उठा रहा ही चली जाए पीछे से। अरे बहिनी चुपाई मारो बौराहा, और काहे इतना फेमस है? न जानी कैसे तब इनका सब दीवाना। तब बहिनी लिख दियो ना, जब कहती हो कि उ कुल बयां मरना लिखब, तो लिख दियो कि आज से जब से गए हो तब से मुलाकात करने का मन करता है। हाँ, ऐसे कुल। सुनो, पहले ऐसा हम मंतरवा लगा लगा, और पहले ऐसे तहार मुँह ताक ताक सोचब, ओकरे बाद जब कुल सोच होब ना, तो हमें लिखत टाइम ना लागे, अटुआ अटुआ लिख डारब। ए बहिनी, तो जीजी नंदी तो जैसे जैसे बोलत रहन, तुरंते गटई निहुरा के लिखे लागत रही, फार, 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 फार। अरे, तो वह 10 तक पढ़े ही, और 10 जानत ही, 10 वह थर्ड डिवीजन पास ही, ना फर्स्ट ना सेकंड, थर्ड। और हम देखो कक्षा 2 तक पढ़े है, बकिल तो मन से ज्यादा बुद्धिमान है। तब लिखो जौन कहे ना बहिनी। अरे कहे नाई कि हम अपने दिमाग में लिखित है, दिमाग में, दिमाग में जौन कहा थी कुल हमरे दिमाग में जात है। देखो, कहियो है कि एक महीने से मुलाकात करने का मन करता है। तो देखो, जैसे जब मुलाकात लिखब ना, तो ऐसे लिखब, जैसे मुम त मुँह त, ए बाबू। हो देखो भौजी लोग, मुम त मुँह और त, तब तो ये जाती चिट्ठी हम लिखे मूत। पूरा बहिनी, तब तो अघाई जाइए आपके उनका मर्दुओ चिट्ठी पढ़ी। यहाँ तक नया चिट्ठी मूत लिखा जाती रे। अरे हमारे जीजी, भले का अपने नंदियों का लइका हमरे लोग चली आई, नाहीं तो को नाहीं बूझ पावा जात। हाँ रे। तब बहिनी, तू तो चिट्ठिया लिखे में बड़ा टाइम लगाइबू। नाही, पहले ऐसे ऐसे कुल कही हुआ, तब लिखत टाइम नाही लागी। जैसे देखो, मैं बरु मंत्र अभी सुतारे जान नाही पान का करी, विपत कही लेन, हरामजादा से व्यवहार बना लेन, चिट्ठी लिखवावे लागी। हाँ। का बहिनी बरबरात हो? अरे कुछ नाही भौजी, का बरबरावे? अब यही लाइन में बाज बाज आयु। अरे देखो, काहे ही लाइन में बाज बाज है, देखो, मुम त मुँह ता, लेकिन तो बाऊ, हमें लागत है मुँह तो होइगा। कम त का लात, हाँ, मुँह का लात। ए बहिनी, कुल कान का कहत हो तू? मुँह का लात? अरे वो, ओका सीधा उल्ट दिया ना, तो मुलाकात हो जाई, तुम घबराओ ना। सुने भौजी लोग, अच्छा रहो उल्टा जाना थी। जाना थी भौजी लोग, मुलाकात का पहले मुँह कहीं, ओकरे बाद अब का कहत ही, मुकालात। अरे हमार बहिनी, भल तो समझावा लायक क्यों आई गए हो सथवा। हाँ, ऐसन कुछ लिखने के होते पहुँचते कुचौवल हुआ मर्दे मेहरारू। भाई मुकवन लतमन। हाँ, अच्छा सुनो, सुनो बहिनी, सुनो, आगे का होता है? लिख देना बहिनी कि लोटस कंपनी का फेस वॉश और क्रीम भिजवा दी है तो अपने गाँव झकोरे आवा वहाँ से। तब तो इतनी गोरहर ही। तो बहिनी लिखो। अरे कहे ना यही कि लिखत ना टाइम लागी। देखो, कौन कंपनी का हुआ? अरे बहिनी लोटस हो। तो देखो ऐसे लिख जाई लो। ए बहिनी, लागत है तोहरे लिखा उखा ना आया, तू कहरे लागइलू। तब का करे बहिनी, हमरे चिट्ठी पत्री साई लइलू। इतने घरी तो जीजी नंदिया लिख के धई देत रही। अरे वो अबहीं है कंपनिया का नउवे नाई सुने ही, का लिखी है? ओ देखो भौजी, भले नाई कंपनी नउवा सुने है, का लिखना है पर? जुगुर छल्ला बहिनी आपन तोपबे करइनी, हमरे नंदी क उड़ाए डारत ही। हाँ जीजी। तू चिंता ना करो झंडू बहू, देखो वैसे लम तो लो साटा, टा बदियम रही कि पहलवा रही। फिर कान का बहिनी बरबरानी कहत बात? कुछ नहीं बरबराने ना, हम फीड करी था अपने दिमागवा में, बस लिखे भरे रही, तू चिंता ना करो। लाओ एक बार फिर से ट्राई करी। लम त लू, लम त लो, टी, ई तो अंग्रेजी का टी I के बीचों कान कहाँ से? सा। ओ देखो भौजी लोग, लम त लो, टी, सा, तब तो लोटिस लिखी है। अरे हमारे बहिनी, हमरो लोग है मेरा नड़िए है। अब तो तू बताए दे, तू तो जान पाई था। दादा, एक दाई मुकालात लिखवाई, दूसरे दाई लोटिस। मुकालात करत करत वहीं लोट ली है दोनों परानी। हाँ भौजी। अच्छा सुनो, सुनो बहिनी, आओ सुनो। मजा आवत। बहिनी, हम तुमसे लोटस कही थे, तू लोटिस कहत हो। वो तू ना जान पावत हो ना, कंपनिया में नौवा के तनी भर हेर फेर होई गया। वो अब तू जौन लगावत चली आई हो ना, वो कहे का उहे कह जाई, लेकिन लिखे में ऐसे लिख जाई। तू है जिज्जिक नंदी, जिज्जिक नंदी, जिज्जिक नंदी मारी कर रही हूँ, उन्हीं का जपे डारत हूँ। जे सिवाय वह मुल्तानी मिट्टी के गाले पर आज तक कुछ पोते ना है, तेकर नाव हरदम बिचौं घुरेस देती। ओ देखो भौजी, जान परत है इनसे मने हम कम गोरहरी हई। अपना पोत के गोरहर हो जा पहले, तो दूसरे कहाँ। अरे हमार बहिनी जो भाई मारे रहा। हे जीजी मिस्त्रिया ना आए हो तहार, तहार बड़े जने तोहने उतान। अरे तो का करिए, बतना मौजेदार बात होता है। ढोलक में ना का करिए। हाँ जीजी, एक झोंका सुन ले तब चला जा। ए बहिनी, मार मार, तनी भर सुन ले तब चली। सुनो यही अब भैया तहार करनी बनाई है भौजी। अरे तनी भर बहिनी, तनी भर, ज्यादा नहीं, तनी भर। हम तो कही था ना भौजी कि देखो, जानो कि मुलाकात का बात होई गए और का बोला, जानो तोहरे क्रीमियों का बात होई है, तो अब आज यहीं तक रह दियो। एक मुलाकात का लिख दी था तोहरे कि मने तोहार मन कहा था मुलाकात करे का, और एक ठो तोहार क्रीमिया लिख दी था। अब बाकी एक महीना बाद जब चिट्ठी लिखवायो। हाँ, दलितरिनियो नहीं के एक महीना बाद के जाने तोर तार पड़ी थोड़ी घर तो केन सही लिख पाई, नरक कहीं नहीं। ए बहिनी, तू कहे के बाद इतना बतिया फिर कान का बरबरानी हो, हम गरियावत तो नहीं हो। अरे नहीं, तू गरियावत नहीं है, हमारा आदत है लिखे पढ़े वाला चीज ना, ऐसा हम दोहरा के बोल दिया करी था। रहे दो बहिनी ना, हम जीजी के नंदी से लिखाई। अब अपन गरज है, अपने गरज गधो तेल लगा पर थो वाली है, बोल देब अपना और का। ये भौजी, तुम मने हम जलील करे बोलाए रहो कि चिट्ठी लिखे खो? हाँ? बोला कि हम तो वहीं जपत ही। अब ऐसा काम ना करो, इससे अच्छा हम बोलाइबे ना करो। जाओ, अब वहीं बुलाओ, वहीं से अपन गरज हल कराओ। हम तुम्हें बेवकूफ नजर आई था। तब लिख दियो एक तो और कि झंडू बाम लाई है बहिनी, तो हमरे कहूँ ना कहूँ चोट वोट लाग जाता तो झंडू बाम मालिश करी था। कह दो वो भेजवा दी है, लिख दियो। अरे नाही रहे तो तू उन्हीं के ऊपर विश्वास कर, तू उन्हीं से लिखा लियो। हैं, कुछ नहीं, नहीं करना रे, कैसे कहीं नहीं। अब लिखो, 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 ओकरे बाद अब आने कहा थी। का बहिनी? कुछ नहीं, का कही वो लिखे का? लिख दियो कि एक ठू, नहीं, जोड़ा कह दो, जोड़ा, जोड़ा झंडू बाम भिजवाए देना, लिख दो बहिनी तो। लेकिन तू लिखत कहाँ हो? तू तो कहलू अपने दिमागवा में हम पहले फीड करी था तब लिखब। अरे तो वह तो कही थे, तू विश्वास करो ना, अब लिख के दिखाई देब तुम्हें, ऐसन बात ना है। हाँ तो लिखो झंडुआ बमवा। वो तो इनियो नहीं, कितना कठिन कठिन चीज कहा थी। का बहिनी, तहार तो चेहरवे बन गया रहा हो, जान पड़ता जैसे तोरे उतना ही लिखा है। अरे मने हमरे लिखे ही नहीं आई, हम इतने पढ़े लिखे घर में ब्याह के गए है। रात के सब अपने दुल्हा से सुतल के गप मारे ले, हम उनसे पढ़त रहन। तब तो बहिनी एकदम सही लिखबू, सही बात है। हाँ तो है। तो लिख दे बहिनी झट से, अब ये टोकवा लिख कर, अब और वाओ चिट्ठी उठी, अब हम चली। हाँ भौजी, हमरो देर होत, हमहू चली। ये देख नहीं, ये एक टोकवा के बाद बंद करे जाती है, हमरो लोग भाग चला दे, मिस्त्री आए वही नहीं, तरी फिर मजा लाई। हाँ जी जी, नीक बात दादा, चिट्ठी पत्री बंद कर दी, नहीं तो मना कहत रही सजवा भर सुनी। भौजी को लेकिन कुल का वरहान हम बाद में दिए झंडू बहू से। यार, तू वरहान दे के पकड़वाई दे, दादा की कैसे सुन ली, सुनी ना तो जानी कैसे। बवाल ना करियो बहिनी, समझ लिया तो रहो। ए हाँ। देखो भौजी, जैसे तहारी तू कहियो है झंडू बाम, तो झंडू बाम मरहम तहार कपिया मा ऐसे लिख जाई कि झमता झाटा की टू, झाटू। अरे बापा, ई भौजी कहा लायक नाई है। पहले जौन कही है, वो कहा लायक नाई है। अब बहिनी तब का, बिल्कुल भाई हम मरिया लिखा जात ही। हे बहिनी रहाई दियो, तू तो कहती हो कि अब मुँहा से हमरे निकली नाई। ओकरे बाद फिर कहती हो झाटू, यह कुल लिखबू। अरे तो मंतरवा लगाओ तो मंतरवा ऐसे कुल लागत है, तू जान पाउते नहीं। देखो पहले ऐसे कुल लाग के तब तो समतुल कहे मिली। देखो झपरा मतरा झा टा टुम टू झन, लेकिन तो झन कहे के रहा, झा से तो झन, जैसे झंडू बाम कही है तो झपरा मतरा झा टा तो इहो तो आ जात बिचवा में। तो लागत है झवई से तो दोनों। ए बहिनी, तू कहाँ लागे हो? यहाँ लाओ कपिया दियो। ये भौजी, तू ले जाओ अपन कापी। मने इतना कठिन कठिन चीज तू लिखवात ही, वैसे बौरानी हो का? झंडू बाम वाम लिखावे लागू, कुल लिखावे वाला चीज हो। जब झंडू बाम लिखाइबू तो ये कुल मुँह से निकरबे करी। ओ, नाच ना जाने आंगन टेढ़ा। हमें लागत है बहिनी तोहरे पढ़ाई लिखाई अइबे नहीं करत। ये तू ऐसे ही हो तब तो तोहार टोला मोहल्ला से निभात नाई। होई गे भौजी लोग, होई गे यार, ढेर मिठाई खिया पड़ गए। हाँ बहिनी सही हो। अरे हमारे जीजी मजा आई। लइ जा तू आपन दादा, हमार टाइम वेस्ट करियो खाली। मने तू हमें इतना सत्यार जाने यू, इतने देर में तो हमरे दूल्हा के दुइ चार दाई फोन आए होती तो कहो स्विच छाप करे ही मोबाइल। आलो आपन कापी कलम और हमें आप पूछो ना तू। अब हनी पूछब काहे नहीं टोला मोहल्ला को, बाकी तो चिट्ठी पत्री बारे में नहीं पूछब तुहा। जाओ दादा। अरे भौजी लोग भाग चलो, भाग चलो भौजी लोग, भाग चलो। अरे दखिनैया भाग चल, नहीं झटका मुखिया देख लिया। हाँ हो जीजी, आओ झट से। जाए थो बहिनी। तो जाती ना का कहा थी? कुतोइनिया से इतना टाइम ली हमार कुतोइनियो। एक तो हमरो तो गलती है, जब नाई हम सुतारे पढ़े लिखे ही तो झूठो सबके साई ले लियल करी थे, लेकिन त का करी, अपन बेइज्जती थोड़ा ना करब।